भैया। हाँ। कैसे होई? एक एक छीले जा, एक एक पेले जा। नहीं। हाँ। छील के और छीले और जो है बांध ला। हाँ। ये बबम भर ला, संझा लिए चला जाए घर। चाय वाय पियाई, बहुत कब्बे से तलब लगी है। तो चला फिर पी आवा जाए। हाँ, चला आवा, चले जाए। तलब सताए बा ना? बहुत तलब सताए कि पूछा जिन। आवा, हम तो पिए आई। अरे ए रमेश। हाँ भैया। कहाँ जाता है? जाते मुकेश प्रजापति की चाय पिए। चाय पिए जाते प्रजापति की यहाँ। अच्छा, मुकेश मिठाई वाले। हाँ। बहुत बढ़िया चाय बनावा थे। हाँ। हमहू चली का? चलता ना का? चली? ले आए, चली। चला। जैसे दो से तीन। हाँ। चला, चला। हमारे बहुत पिए मन कहा हाँ, था। पिए, चला। चला। अब बैठा जाए। आवा। आवा। बोल दा, काका। अरे बोल दा, बोल दा, चाहिए, बोल दा। का बोली? चाहिए। चाहिए। चाहिए? हाँ। ए भैया, मुकेश, चाय दे दे भैया तीन ठे। ये चाय बहुत नंबर एक है। तुम बढ़िया चाय दिया हो। बढ़िया बा। चाय अच्छी ना रही, समझा भी। नहीं। चाय अच्छी न रही तब समझब ना। चाय अच्छी ना रही तो हमरे चाचा पैसा न देई, काका न देई। अरे ठीक है, जब अच्छी न रही तो, अगर अच्छी रही फिर दुगुना पैसा। नहीं, नहीं भैया, एक नंबर का चाय देत है। भैया, हाँ। एक पिए देखा, अच्छी बा। अरे जरा भी भैया हुआ। अरे यार, जरत बा ना, धीरे में पिया। इतनी जरत काहे चाहिए दे दिहन यार? हाँ? इतनी जरत जरत काहे दे दिहन? फूंक फूंक पिया। फूंक के? हाँ। अरे फूंक के पिया, थूक के नहीं। चुप। चूतिया यहाँ का? कहा तो फूंक के पिया? अरे मुँहे से हवा मारा, थूक के नहीं। ये लड़ाई देता है तो। कबो चाय नहीं पिए का यार? अरे नहीं तो लिया चाय नहीं। हम बगैर फूंके वाली चाय पिए रहे यार, फूंके वाली का फूंक के पिया। ये मैं जान घरे जुड़वाई पिए था। हाँ, पानी डाल के। हाँ। कुल दे अड़ा की ना। पिया आराम से। लेकिन मीठ भैया। हाँ? मीठ भैया। चाय मीठ भैया। चीनी डाले है का चाहिए हमें? शक्कर का आटे। का डाले है? हाँ? शक्कर का आटे हो? अरे शक्कर चीनी न होत है। अच्छा, चीनी न। वो मीठ आवत। वो मीठ। हाँ। अच्छा। पहले बेटवा शक्कर ही चलत रहा। अच्छा। अब शक्कर से चीनी होइ गया। अच्छा। अब चीनी के बाद का होई, भगवान ही जाने। टेक्नोलॉजी जैसे बदलत बा ना, हाँ। वैसे सब चीज के परिवर्तन होता है। अच्छा। और देखा। फाड़ होइ जाई? खाड़। हमरे फाड़ होइ जाई। बेटा गाड़। खाड़, खाड़। फाड़, फाड़। फाड़ कहा था है? खाड़ कहा था, तू खाड़ कहा था, हमका सुना गाड़ बा। अच्छा, तोहरे कान में बहिर होइ गया है। हाँ? साड़। अच्छा। भैया, चाहिए निक लागत बा। बहुत निक बा। हाँ। और बोलबा का कथी? नहीं, पी लेते हम जाते ही घरे। नहीं तो पहले हम जाब। नहीं भाई, हमारा काम बहुत बा। हमहू काम लोग काम अरे देखा, कौनो जना तीनों जना साथे आई, तीनों जना चला साथे, सब जने काम बा। हम पी रहा काका। हाँ? हाँ। अरे तू फूक फूक पीजिए, हाँ? हाँ। यार ए रमेश, पैसवा दे दे। चाहिए इनका काका बा, बा, पैसा बा, ओ, चाहिए बा। भैया, हाँ। पैसवा दे दे। दे देना काका। हमरे नहीं ना। तो हमरे में तो हम इधर लुंगी उंगी पहने ही। हमका तो रमेश कहन चला चाय पिया, पैसवा दे रमेश। ए रमेश, रमेश, अब एकरे दाई नाहीं सुनात बा। अब हमार चाहिए बा। हाँ, पी के। चाहिए पी ले, पैसवा दे कहा था। पी के पैसा दे दे। पैसा हम नहीं लिया है। हाँ? पैसा नहीं लिया है। अरे। तोहार तो व्यवहार चलत ना यार, उधार हाँ, अरे तो काका घर जगह नाम है। अरे नाम नहीं यार, पैसा नहीं, हम जाते ही घरे। अरे तो काहे हम पहले हम लोग जावे, तू अपन बाद में आ। अरे यार, पैसा दे दे कि मजाक खाने यार। बोले के यार। अरे यार, जे बड़ा हो पैसा दे। बोले तो नहीं ना, हाँ, वो तो। बोले तू बोले यार। लिया के आई है। अच्छा, लिया ही इसका मतलब जे बोले वो दे पैसा। हम पैसा तो नहीं लिया क्या है? तू खुदे क्या? बहुत देर की चाहे नहीं होइगा, पैसा दे और निकलो। और दे। यार, समय नहीं ना बैठने का। सेठ जी, ये नहीं सब लिया के आए नहीं, हमरे पास पैसा नहीं है। बोले महाजन, हम लिया के चाय दे बोले ना। हाँ, चाय दे बोले। हाँ, पैसा दा। अच्छा फंसाया भाई, अब दोबारा तोरे सबे के। सेठ जी, सेठ जी, पैसा नाही बा हम तीनों जने के पास। पैसा नाही ना, तीनों जने दे मिलके। नाही बा भाई। अपन दे। नाही बा। नाही बा तो चले आलू छीलो। ए भैया, का ता पैसा नाही बा, चला आलू छीला। आलू छीले ढेर दिन हो गया है। छीला, कोयला फोरा, झाड़ू लगावा, बर्तन मांजा। ये कितना काम बता दिया चाय खातिर यार। अरे यार, एक चाय खातिर इतना काम करे, एक चाय का फ्री क्या होता है? तोरे लोग के चक्कर में फंस गए भाई। कोयला है, कुल्हड़ है, बैठे का है, सब इतना सिस्टम है, इतना व्यवस्था दी। अरे तो काल ले लिया ना यार, काल आलू। नहीं, आज चाहिए। नहीं, चल। आज काम करा, आलू छीला। चला, आलू छीला। चला। आलू छीलबा? अरे अब का करबा, पैसा नहीं बा, कर्जा चुकावे के पड़ी। छीला आलू। देख, हम जाने यार, पैसा बेवकूफ बनाया। अरे यार। जिंदगी में पहली बार फंसे भाई। तोहरा चक्कर में फंस गया काका। ना मोर दुकान पर एक आध हमार व्यवहारी है, आलू छिलवावत है। चला छीला। ए, झाड़ू यहाँ है। एक जने झाड़ू लगावा। ए भाई, एक काम करे भाई साहेब। आलू ये छील ले दे तब फिर। तीनों जने मिलके आलू छील लेता है, फिर तीनों जने मिलके झाड़ू मार दे। अच्छा, अच्छा, ठीक। कहबे पूरा दुकनिया तोहार हम साफ कइ दे। भैया, हाँ। कैसे होई? एक एक के छीले जा, एक एक के पेले जा। नहीं। हाँ। छील के और छीले और जो है बांध ला। हाँ। ये बम भर ला, संझा लिए चला जाए घरे। घरे सब्जी बनी। हाँ। हाँ? जी छुड़ावा यार, नहीं तो समझ ला दिक्कत ही भाई। चाय चक्कर में फंस गया भाई। अब आलूआ छीला में बसना माजे के पड़ी, झड़ुआ लगावे के पड़ी। ला हो तो कोरियम धाई दे काका तो। गान में भाई मार जरता है। जरा नहीं। हाँ। हमरे जो ना लगी है पेशाब। ए, बिना छीले पेशाब नाहीं। अरे सेठ जी। अरे का के मुता उता दे देबे का? जा। मुता क्या भाग गया तो का करे हम? नहीं ना भागा, भाग, आवत सेठ जी, 2 नंबर। 2 नंबर। कहीं बहुत जल्दी आओ सेठ जी। नहीं, भाग जाए, हमका छोड़ के अकेले तुम लोग जने। इनका सब छिलवावत रहा, हम आवत है। इनका लोग को देखत रहा, हम पानी पी के आवत है। बहुत भाग गए। तो गया, दोनों जने के नहीं जा दे, उसको बुला के लाइए फिर यहाँ पे। काका त भाग गए ना आलू छोड़ के, अब तक उते ही आए। अरे उ सार सही करे, जान बचाए भाग गवा। हमहू भाग गए क्या? हाँ? हमहू भाग गए क्या? नाही बे। हाँ। ते ही बैठा छीले तो हम पिसाव के हमहू आवत ही। सेठवा छुट्टी न दे, एक जने गए न बा, उबई नहीं बे। अरे हम जाते आवत ही ना। अरे जाबा हम बुलाए दे। का बुलाए देबा? हाँ, हम अकेले ही छीलब का ही है। ते छीले तो हम आवत ही ना। ए, ए, पहले बैठ, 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 बैठ। नहीं, नहीं, पहले बैठ, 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 छील पहले, पहले। अरे यार, पेशाब लाग गया। पहले आलू छील, पहले आलू छील। नहीं, नहीं, कौन चला, बताओ, मुझ के दिखाई दे, कौन चला, ये खा दे। जा पहले मुझ के आओ, जा, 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 जा पहले मुझ के आओ, मुझ के आओ। अरे भाग गया सारे, भाग गया, भाग गया, भाग गया।